अब यह घरे हम रह नाहीं सकित। मने बताओ, सलोनी के पापा के फोन आइ गए। अरे बूढ़ा के भर दीहिन दादा, एतना मारिन, एतना मारिन, अरे बुढ़वा तो लाठी लै लै मारिस दादा। अब बुढ़िया चप्पल निकार निकार, चिमटा चप्पल झोटवा पकड़ पकड़ के मारिस है दादा। अब हम यह घरे रहि नाहीं सकित, अब हम चली जाबे, घर दुआर छोड़ देब, लेकिन इनके घरे नाहीं रह पाए। सोचे रहन चलित है आज एफआईआर कराइब इनके ना बूढ़ा बूढ़ी के। अरे दादा, मारिस हाथ गोड़ कुल तूर दिहिस। अरे का कही मोरी मैया, मारिस हाथवा गोड़वा तूर डारिस बुढ़वा। अब नाई रह सकित इनके घरे हम, अब कतई नाई रहि जाब। दो ठो लड़िकन के लइके जाइत है, बूड़ धस मरि जाब, कहूँ रेली तरे कट के मरि जाब, लेकिन इनके घरे अब नाई आइब दादा। बताओ, अरे बुढ़िया भर दीस अपने बेटउआ के दादा, कसे कुल कहि के पीटिस दादा रे मोरी मैया। हे ये दखिनहा, दखिनहा हो, रुको, रुको, हे सुनो, सुनो, कहाँ जाती हो? रुको, हे सुनो। का होइ गए, का होइ गए तोहरे दुनो जन के? हाँ, इतने हंसी खुशी जिंदगी तोहरे लोग के चलत रहा, का होइ गए तनिके घरी में? अरे मोर बड़की जिज्जी, तुहसे का बताई मोर बड़की जिज्जी, वह जवन बुढ़वा बा दहिजरा का पूत, वकर खटिया निकरा, वका भगवती माई लूट के लइके जाए। का करी बड़की जिज्जी? अरे बुढ़िया, बुढ़िया चप्पल जूता डंडा लइके पीटिस है झोटवा उखार उखार के। अब बुढ़वा दहिजरा का पूत लइके लाठी गब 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 गब। अरे मोर बड़की जिज्जी, दहिया जैसे कंडा पात है पीट पीट के मारिस, दहिया भर तूर डारिस मोर बड़की जिज्जी। अब हम यह घरे नाई रह सकित हमार बड़की जिज्जी, एक मिनट नाई रह सकित। मने बताओ, सलोनी के पापा के फोन आए रहा, अब बतुआत रहन, वही में बुढ़िया लइ लीस फोनवा, कान भर दीस बुढ़िया, लइके डंडा पीटिस है, अब अनउस कहि के कहथिन और पीटो, भाग जाओ हमरे घर से, निकरि जाओ, ना रहो घरे हमरे, हम जाइत है मरि धसि जाब मोर बड़की जिज्जी, लेकिन यह घरे हम रहि नाई सकित। ई मेर तो नाई चाही, इनके लोग तो बहुत अति कइ दिहे हैं। बड़ा पतोहे, पतोहे बिना ये दुबरान रहिन, छोटकी काहे नाई कुछ कहि देता, पकड़ के धइ के टेंगरिया चीरी देई वनके। अब तैं वन्हे बित्ता भर के बाटी में, तैं नाई मारि पाए वन्हे, पकड़ के उठाए बहाए दिहे होते, दुअरिया पे चली गए होती। हाँ? कुल चीजिन तो तेज हिउ, एम्हे नाई तेज हिउ। पकड़ के झोंटवा उखाड़ के मारे लायक रहा तुहैं। बड़ा पतोहे, पतोहे बिना दुबरान रहिन। बहुत सास बने कौन है, ऊ बाय। सास बन नाई पावत ही, आपन बिटिया, बिटिया, दूसरे के बिटिया गोड़े के धूर समझे ही। यस नाई चाही, यस केहू राखत है परिवार के। छोटकी पतोहिया काहे नाई कुछ कहि देती, कहि दिए, तब देखें, पकड़ के झोंटवा उखाड़ के बहाई वही लागे चली गई है बहरे। मने अब बुढ़वा टुढ़वा भत, ओका भगवती माई लूट के लइके जाए, ओका हेंगाए के लइके जाए, ऊ काहे मारत बा, ऊ काहे मारत बा? सलोनी के पापा हैजा गाड़ू अनहू ऐसे बाटे, हैं? नाई तो ई दिन देखे के परत। और त ई बैग वैग लइके कहाँ जात है, हम नाई समझ पाइत है, हैं? जाइत है बड़की जिज्जी, जाए के सोचे रहेन कि जाब एफआईआर करब, लेकिन अब नाई जाब एफआईआर करे। जाइत है कहूँ बूड़ धस मरि जाब, रेली तरे कटि के मरि जाब, दू ठो लरिकन के लइके, लेकिन हम वह घरे अब जाए नाई सकित। बहुत हमार सांसत होइ गा है। कुल काम करो, खाना बनाओ, बर्तन माजो, घर से लइके बाहरे तक करो, हमार सांसत कइ दिहे हैं बड़की जिज्जी। हम वह घरे जाए नाई सकित हमार बड़की जिज्जी, हमरे दुख के केहू नाई साथी है। अरे बड़की अम्मा, हमरे अम्मा के बहुत मारिन है बाबा, बहुत मारिन है, बहुत पीटिन, डंडा डंडा मारिन है। त तू का करत रहे हो? का करत रहे हो तू? तू नाई पकड़ के उनका झोंटवा उखाड़ के डंडवा तूर के वे मारे लायक रहा, गोड़ा वोड़वा को टूट जात। हमरे दूनो मिले का करब, इत्ता बड़के बाटी उठाए बहाई दिए हमरे के, तब हमरे का करब है? मम्मी के नाई छोड़िन, मारिन, बड़ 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 पीट डारिन, त हमरन के कौन हाल करते हैं? अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ये बड़की जिज्जी, अरे रुका, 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 आई गए हम, रुको, हे बड़की जिज्जी। का भई रे ललकी, का होई गए? का इतना कस के आए, आप हमें डरवाए दिहे दादा। कौन हो, कौन आफत आई गए, का होई गए, बताओ। अरे मोर बड़की जिज्जी, गजब होई गए, गजब होई गए मोर बड़की जिज्जी। दखिनाहा के बुढ़ऊ दखिनाहा के मार दीन है। अब इहे सुनि के और वही चौराहवा पे बड़े जने ओकरे में सुखे भैया दोनों जने वहीं रहीन और सुन लिहिन कि मारिन है। अब ओकरे बाद में गइन बुढ़ऊ के बहुत मार दीन। रे बड़की जिज्जी, चलो वन्हे बचाई लो दादा, नाहीं कहूँ मारी वारी ना डारे, नाहीं तो बड़ा लोप होई जाई, बड़ा लोप होई जाई मोर बड़की जिज्जी। चलो जल्दी बचाई लो दादा, वहीं बगियवा के लगा बहुत पीटत बाटे, बहुत पटक पटक के मारत हैं दादा। हाँ, का कहियो, हमरे बुढ़ऊ कैसे वनके लोग मारत हैं। हम्मे चाहे हमार बुढ़ऊ मारे, चाहे गरियावे, चाहे जौन मन जौन करे, हमरे बुढ़ऊ कैसे केउ हाथ लगाई दिए? किए लगाई हमरे बुढ़ऊ क हाथ? हाँ, मने बताओ, यह कुल चाही उनके लोग के? उनके लोग किए हुए हमरे घर के मैटर में बोले कत्ती? बड़की जिज्जी, बहुत गजब होइ जाई। चलो बड़की जिज्जी, बचाई लो दादा ना, हमरे बुढ़ऊ के मार डरिहैं दादा। चलो जल्दी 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 चलो, चलो हमार बड़की जिज्जी, नाहीं मार डरिहैं बुढ़ऊ के हमरे। अबहीं तक तो बहुत चिल्लात रह्यू कि हमार बुढ़वा मारिस है, बुढ़वा मारिस है। अब बुढ़वा के नाव सुन के वो अबहीं तक कहत रह्यू मरि जाए, धंसि जाए, हई होइ जाए, हाउ होइ जाए। अब कहत हू कि मरि जाए, चलो बचाई लियो। ठीक बा, मरि जाए वह बुढ़ऊ टुढ़ऊ, मरि जाए तबे ठीक बा। अरे नाही बड़की जिज्जी, तोहार हाथ जोड़ी थई, गोड़ धरी थई, चलो जल्दी बचाई लियो। बनवारी भैया के मिनहा कह दियो बड़े जन के, नाहीं तो मार डरिहैं दादा, मार डरिहैं, बड़ा दिक्कत होइ जाई तब। अरे बड़की जिज्जी, चलो बचाई लियो, नाहीं मार डरिहैं दादा, छोड़िहैं नाहीं। का हो चाचा, लागत है झगड़वा वगड़वा कई के आयो है। हाँ, कहाँ जात हो हाफत डाफत? मने यस तुहैं चाही, पतुआ के मारत हो तू, पतुआ के मारबो तू। का करी बच्चा, बहुत तबाह करे रही, बहुत मारिस है। अरे उल्टा सीधा कान भर के, एक काम नाई सुनत ही, बहुत दुष्ट होई गए भाई। तब का करी, डंडवे ले ले पीट डारेन। बहुत दुष्ट होई गए, हम कहाँ भाग जा हमरे घर से, निकर जाता हमरे घर से, अब हमरे घरे रहे ना, निकर जा। वका अब हम अपने घरे लाए नाई सकित। बच्चा, तो नाई जनतो, बहुत हरामिन होई के बाय, बहुत दुष्ट होई के बाय। या काम नाई सुनैली, पानी मांगो, पानी नाई दी। अरे बुढ़ऊ बुढ़ौती में हम झगड़ा नाई करब, तब हम का करबे दादा? हम्मे बहुत सासत करत ही, बुढ़िया के परेशान करत रही, तब मारेन डंडे डंडा। अरे ये बनवारी भैया, ए बनवारी भैया, रुको हो। का भई रे सारे सुखवा, का आहे ते आग लगावे? हाँ, यहाँ देखत हे दखिनाहा के इनके लोग पीट पीट के दखिनाहा रिसियाई के जात रही, और तू सरऊ कहाँ घूमत हो? अरे बनवारी भैया, उहै बतिया तो हमहूँ बतावे आएन हैं कि दखिनाहा रिसियाई के जात रही झगड़ा कई के, और वहीं ललका भौजी और बड़की भौजी दोनों जनी पकड़ के वन्हे पीटत ही खप। चलो दादा बचाओ, नाई मारी डरिहैं, मारी डरिहैं, बहुत मारत ही। वहीं बहुत मारत बाटी, जान लियो, मरे भर के मार दीहैं, बचिहैं नाई वह अब। का कहो बच्चा, हमरे पतोहिया के ऐसे मार दी, वनके लोग के हुए मारे वाली? हाँ, हमरे पतोहिया के वही किए हुए मारे वाली दादा। चलो, चलो बचाई, चलो दादा, हमरे पतोहे के कैसे मार दिही? हमरे घरे झगड़ा भय रहा और रिसिया के हमार पतोह जात रही, कैसे हमरे पतोहे के मारिन? मारत ही, कैसे मारी वनके लोग? चलो अब बताई थे, चलो। अब का झूठे तू अब परेशान हो? अबहीं तक तो कहत रहे हो पतुआ नाई लाइब अपने घरे, जाए दो रिसियाई के, जवन मन कहे जवन करे, FIR करे जात रहे हो। अब का मुहात हो, मारत ही मारे दियो। अरे ऐसे केहू मार दी हमरे पतोहे के? हाँ, केहू ऐसे केकरे इतना हिम्मत बा हमरे पतोहे के मार दी? हमरे घरे झगड़ा भय बा, हम चाहे जवन कुछ करी, लेकिन हमरे पतोहे के कैसे ऐसे मार दी? चलो, चलो भैया, हम चलित बाटी, देखी तो हमरे पतोहे के मारत बा। अरे बड़की जिज्जी, यहाँ तो केहू देखाते नाई बा, कहाँ बुढ़ऊ के हमरे मार दियथिन दादा। देखो कहूँ तो नाई देखात बाटे। अरे ऐसन न हुआ दादा, मार दिया मरी जा हमार बुढ़ऊ। अरे हम अपने बुढ़ऊ बहुत मुहाई थो, मारे चाहे गरियावे दादा, चाहे जवन करें, लेकिन बुढ़ऊ के हमरे कुछ होए के नाई चाही बड़की जिज्जी, नाई तो हमार तोहार बिगड़ जाई, जान लियो। व्यवहारे में बट्टा पड़ जाई बड़की जिज्जी, जान लियो। अगर कुछ केहू कह दीस हमरे बुढ़ऊ के, तब जान लियो कुछ होई गए अनरथ ना, तो हम चाहे गहना गुरिया हमें बेचे के पड़े, लेकिन हम जेल कराई के बड़की जिज्जी, जान लियो। कहाँ ही हमार पतोहिया दादा? के मारिस हमरे पतोहे के? आँय, केकरे इतना हिम्मत होइ गा है हमरे पतोहे के ऊपर हाथ उठाए दिहिस दादा? अरे का भे पतोहा, तुहें कुछ, के मारिस तुहें? के मारिस तुहें? अरे बाबा, तू ठीक ठाक हयो बप्पा? अरे बप्पा, तू ठीक ठाक हयो? तुहें के मारिस है? अरे बड़े जने सुखे भइया, काहे मारे हो? काहे मारे हमरे बुढ़ऊ दादा? काहे मारे हमरे बप्पा का? हम्मा मारे चाहे गरियावे कुछ कहा, लेकिन तोहरे लोग के हो मारे वाला? हम्मै तो केउ नाहीं मारिस बच्चा, तुहसे के कहि दिहिस है कि हम्मै मारिस है केहू? अरे बप्पा, अरे यह ललका आज कहिन कहिन कि तोहरे बुढ़ऊ का सब बहुत मार देत हैं, बड़े जने और सुखे मिलके दोनों जने मार दिहिन है बहुत। तब हम चली आन दादा, हम कहन, अरे हम्मै मारे चाहे गरियावे, लेकिन हमरे बूढ़े कुछ ना कुछ कहे दादा। हमार दोनों लड़के वहीं खड़ा रोवत बाटे। हम दौरी दौरी आइन, बैग वैग फेंक के हम कहन चली हमरे बुढ़ऊ कुछ कही ना दिया दादा। सुनो, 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 पहिले सुनो। जवन भय तवन भय, इहे हम देखे चाहत रहेन, इहे देखे चाहत रहेन कि किए किए का मोहात बा एतना। जब तोहरे दोनों जने एतना मोहात हो तो काहे रोज रयाल कइके तोहरे लोग घरे बैठा रहत हो, हम नाहीं समझ पाइत है। जब एतना मोह मोहब्बत बा तोहरे लोग के परिवारे में, तब कवन जरूरी है झगड़ा करे के? अरे हंसी खुशी से रहो, और कौनो दिक्कत हुए तो आपस में समझौता कइ लियो। आँय, अब तू रिसियाक जात ही, वह रिसियाक जात है, ई कुल नीक लागत है? अरे तो यह कुल में सबसे बड़ा हाथ सुखे के रहा। सुखे जान लियो कुल यहर वहर के बनाइन है, तब जाई के ई मैटर खतम भा है। तो भइया बाबू लोग, तोहरहू लोग झगड़ा लड़ाई ना करो, और घर परिवार में छोट छोट अइसन झगड़ा होत रहत है, वका इग्नोर कइ दियो। और वका लइके अगर सीरियस होइ जाबो तो घर में बंटवारा वटवारा कुल होइ जाई। और ई कुल ना करो, हंसी खुशी से रहो। दुई बात तू गम बर्दाश्त करो, दुई बात वह बर्दाश्त करें, ऐसे कइके रहो। हमार ई उद्देश्य नाहीं रहा कि केहू के झगड़ा लड़ाई हुए घर में हम दिखाई, लेकिन एक ठू आईना दिखाई जात है कि ऐसन हर घर में हुअत बाय, तो यका ऐसन ना करो कि कम से कम केहू के घर बर्बाद होइ जाए। खुश रहो, मस्त रहो। तब दखिनहा भौजी, अब चलो आराम से घरे और पकौड़ी कौड़ी छानो और खावा जाए और कुल झगड़ा लड़ाई खतम करो। अब जाए के आराम से रहो, अब कौनो चीज के दिक्कत ना करो। अब बुढ़ऊ नाई तुहें से लड़िहैं और न तू बुढ़ऊ से लड़ियो। हाँ भइया बाबू लोग, चलो आराम आराम से अपने घरे रहो और आरी पासे में झगड़ा लड़ाई हुए तो तोहरहू लोग जाके समझाए बुझाए के कैसो कैसो मनाए के यक कइ दियो। और ऐसन झगड़ा लड़ाई नाई करे के चाही कि घर में बंटवारा वटवारा कुल होइ जाए। अरे बड़की जीजी, तू तो हमार बहुत हितैषी निकरी, तोहरे लोग ऐसन कइके मिलाए दिहु दादा, एक ठो घर परिवार बिखरे से बचाए दिहु। नाई तो हमरे कहाँ जाइत, हमार लड़के कहाँ जात हैं, हमार बुढ़ऊ बूढ़ा कहाँ जातिन। अब नाई हुई बड़की जीजी झगड़ा लड़ाई, तू हमार आँख खोल दिहु मोर बड़की जीजी, अब नाई कहियो झगड़ा लड़ाई हुई। तो भइया बाबू लोग, वीडियो अगर नीक लाग हुए तो लाइक शेयर कमेंट जरूर करियो। आर.के. टच कार्टून चैनल का सब्सक्राइब भी कर लीजिएगा। ऐसे ही वीडियो नया नया हम आप लोगों के लिए और बना के लेके आएंगे। तब तक के लिए बड़की जिज्जी के नमस्कार।